हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम सिर्फ हरी मटर की सब्जी बनाउब, बहुत ही टेस्टी बने। एक बार आप एक बार ट्राई करिए तो आपका बहुत अच्छा लागे। मटर का हम थोड़ा सा बॉयल कर ले ही, गर्म पानी में उबाल ले ही। कुछ हरी मसाला ले ही और टमाटर का पीस ले ही, धनिया, लहसुन, काली मिर्च, अदरक और हरी मिर्ची, सारी चीज़ का मिक्सी जार में डाल के ऊपर से पाँच सात ठो काजू के पीस डाल देबे, एके पेस्ट बना लेबे। इधर कढ़ाई रख दे, कढ़ाई गरम करके ओमा तेल डाल देबे, नॉर्मल तेल डालबे, 2 बड़ा चम्मच। तेल के गरम कर ले, ओमा जीरा राई के तड़का दे देबे, एक तेजपत्ता, बड़ी इलायची डाल देबे और जौन हरा वाला मसाला पीस के रखी है ओका ऐड कर देबे। अच्छी तरह चलावत के भून लेबे। जब मसाला भुन जाए तब एमा कुछ सूखा मसाला ऐड कर देबे। सूखे मसाले में हल्दी पाउडर, कश्मीरी लाल मिर्च पाउडर, धनिया पाउडर, गरम मसाला और पाव भाजी मसाला 1 चम्मच ऐड कर दे ही। मसाला का अच्छी तरह भून लेबे। भुने के बाद फिर हम एमा टमाटर के प्योरी डालबे। देख सकत ही, सारे मसाला का हम ऐड कर दे ही। पाव भाजी मसाला से एकर टेस्ट बहुत ही अच्छा बन जाए। अगर आपके पास पाव भाजी मसाला नहीं है तो सब्जी मसाला भी ऐड कर सकत ही, उससे बहुत बढ़िया टेस्ट आए। थोड़ा मसाला के भून लेबे, ओकर बाद हम टमाटर के प्योरी ऐड करबे। देख सकत ही, अच्छी तरह भुन गया है मसाला। तीन चार टमाटर के प्योरी हम बनाए रहे हैं, ओका ऐड कर दे ही, चलावत रहब और भुनत रहब। जब मसाला पूरी अच्छी तरह से पक जाए, तब एमा हम जौन मटर उबाल के रखी है, ओका ऐड कर देबे। देखत है, मसाला पकता है, तेल बाहर फ्लोट करता है। अब हम जो मटर उबाल के रखे रहे, ओका ऐड कर दे ही, चलाए देबे। 2 मिनट भुने के बाद हम एमा नमक और पानी ऐड कर देबे। पानी की क्वांटिटी बहुत ज़्यादा नहीं रखे का है, एकदम बढ़िया गाढ़ा गाढ़ा सब्जी बनावे के लिए लगभग 1 गिलास पानी ऐड कर दे एमा, तो ई सब्जी बहुत ही टेस्टी बन जाए। देख सकत ही, भुनते हुए एहू तेल बाहर दिखे लागा है मटर का और मसाला में। अब हम पानी ऐड कर दिन 1 गिलास, स्वाद अनुसार नमक ऐड कर देबे और ढक के 2-3 मिनट तक मीडियम आंच पे एका पकाए लेबे। सारा चीज़ अच्छी तरह पक चुका है, इसलिए ज़्यादा देर पकावे जरूरत नहीं है। नमक स्वाद अनुसार ऐड कर दे और ढक दे। बहुत ही बेहतरीन सब्जी ई बने, बहुत ही टेस्टी बने। आप एक बार ट्राई करिए तो आपका बहुत बहुत पसंद आए। बहुत ही स्वादिष्ट सब्जी के लिए आप हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लीहे, बेल आइकन का दबाए दीहे, जिससे जो भी वीडियो हम डाली आपके पास पहुंच जाए। देख सकत ही, सब्जी हमारी बन चुकी है। गैस का चाहे तो बंद कर दे या गैस का आंच मीडियम कर दे, मीडियम टू लो। देखे में सब्जी बहुत ही स्वादिष्ट लागत है, बहुत ही टेस्टी सब्जी बनी है। गैस का बंद करे के बाद एमा हम मलाई ऐड करते ही, लगभग 2-3 चम्मच मलाई का लेके हम अच्छी तरह फेंट ले रहे हैं और ओका एक डेकोरेट कर देते ही। मलाई 1-2 चम्मच ऐसे डाल दी है, बहुत स्वादिष्ट सब्जी बनी है। वीडियो में अच्छा लगे चैनल सब्सक्राइब कर ली है, बेल आइकन का दबाई दी है, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुंच जाए। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।